भैया आ रहे ना, तो कुछ देहन उहन ना? देह तो रहेन। का देहे रहेन? कपड़ा लियाए देहन, साड़ी रहा पाँच ठे, और रहा, पैसा रहा। अगर तोका देहन, हमें काहे ना दे? पता नहीं, तू आ रही तो ना देहन हमरे, हम का दे? तो आवे तो तब हम बताई तो उनका कि हमें काहे के ना देहन, तोका दे देहन। का सोच के तोका देहन, हमें ना देहन? कहे रहन, दू ठे दीदी दे दू, तीन ठे तू ले लू। तो काहे के दिही ना हमें? अब तू हमेशा पावत रहा, तू भगवान को दे दे, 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 दे। मतलब का हम छोड़े लेबे? और हम छोट है, ले लेत है। अरे, हमरो तो हिस्सा होता, हमार, काहे कि हमार मतलब आवे दे, अब आवे दे, तब बताई हम। हाँ, कि पूछ लो। कहाँ का दे। भैया कहे रहन दे दू। अरे, का बतलात है तुमसे? कैसे, का, कहीं बतियात है? का बात बा? काहे, सड़ियो उन्हें दे देना, हमें ना दे। अरे बहन, तू तो ना कई परेशान हो, तू छोटवार हो, तू ना रहो, हम कहे, तू तो बड़ी हो, कहियो ना रहो, हम कहे, ओके, दे दे, हम देवइये रहे, लेकिन ओकर दुनो पसंद ना आई, का करी? अब ई कौन बात होत है, कौन का पसंद आई? अरे बहन, तोहार बहन माफ करी, कहूँ भी यार चिंता नहीं करा, एक बात सुन, पैसवा कमात है। तब एकर मतलब का है? पैसो कमाई त हमें न मिले कतौ? मिले, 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 घबरा मत। का हो, देबू का जौन लूट ले रहे? अब एक नहीं, हम एको धोती न देब, देखा, पाँचों ले। तौन कहबू तोहार बहिन ऐसन वैसन बाटे। हम कुल देबे, जौन चिंता नहीं करे। अब सुने, तो का बताए दे का नहीं लूट दे रहे? हाँ, अरे, दीदी दे के रहन तीन ही हमें। तोहे सोचे चाहे जब अच्छा काम ना आए है तो हो, अब ना बतौते का जौन है, बाद बतौते, बताओ, बताए दे, अब जाते ही दाएं, व्यवस्था करी। अब इतना बताए कितने वाली रही? नहीं। है, सब 50 वाली रही। अरे, तो हम जैसे लागत पागल हो गए है, हमें ना समझ में आवत। हमार वही पागल ना हो सकत। हाँ। अब चिंता जिन करे, कई साड़ी चाहे तू बतावा पहले। अब हम लेबे न करब, हम चाहबे न करी। देखा, ऐसन बात, कुछ बात बोल दे का दे? नहीं, खाली कहे तीन ठो भैया में देहन, दो ठो तो देहन। कहीं दुनू दे, हम कहे नहीं हो, दुनू न देब। जाए तो तोहार बहिन है पहले। और तो हूँ, अच्छा बताओ, ते कहूँ लग, आज एक लग गई, कैसे हो गया? का करे बाबू, जो कमी है, ये तो कभी कभी मन तो कहबे करता, तो मन अच्छा साड़ी पहन लो, पहन ले। अच्छा, एक बात बा, पहले तू कुछ मांगत वांगत ना रहो ना, कब चालू कर दिए मांगे ते? मांगे ना चालू कर दे, सबकर शौक होता, हमरो भाई लिया हम साड़ी, हमहू पहन। ए बेटी, ए, दे, दे दे ना तो अपन वाली दे, का करते तब? नाही, हम ना देबै। ऐसा वो बात है, और वैसी बात है। ए, दे बहिन, तोर बड़ी मांगत बा बेचारी मुंह फोड़ के। नाही, का करिहन, बहुत धोती दे रही है। बहुत धरे हो? हाँ। अरे, तू तो हाँ, बड़ी बहिन है, कुछ इज्जत करा। अब पैसा कमाए लगे, के के दही, तो ही दही। नहीं तो है, ये जो ना देखा, दिल देखू, का कहत बा, जवन उनकर कुल ओहरे ही हो, समझे पड़ के, जो लेहे ने, तो ओहरे ही हो। हाँ, नहीं खाई। तब तो खुश ही रहा, तब तो पांट होई गिनकर। हाँ, चल नहीं खाई, लेकिन देब नहीं। अच्छा, खाऊ। ना, इसे तो पारी दे दू। तू एक ही बतिया बाटे, दूने बने हो, कौन दिक्कत ना है, तो हम और ले आ देब। और कहत है, आज तो मान चल जाओ बहिन, तो तैयारी वारी ना हो चुकी बा। अबे कहाँ कौनो तैयारी है बा? तैयारी मान कइ लू, अब सुने, पैसे दरफा निसार बहुत खर्च होई बाटे, पैसा ज्यादा बा नहीं, और यह हम तोहे चलावत हो नहीं, गोल गोल। हाँ, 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 हम पैसा भेज देब, टेंशन नहीं लो, ठीक बा? ठीक। और अब की जो ना हो, तोहे ज्यादा